ई के है बाबू, मौसा आई हैं? हाँ, मौसा आई हैं, ये हैं अगुआ, इनकर गोड़ धर पहिले। का रे पगली, का करत बा? मौसा गिर गए। ए, मौसा गिर गए। इहे पगलाई करू तू, ऐसे तोहार बियाह तबे ना होत। जा पहिले पानी लेके आओ। अरे जा, बिगड़ा जिन, जा, पागल है। लेके आओ पानी। हमार शादी कराओ, हम बहुत परेशान अही। शादी हो जाता है, तू निश्चिंत रहा एकदम, बहुत सही जगह आए बाटा है। कब होए शादी हमार? अरे का हम पंडित ही, बताइ दी तोहार कब शादी होए? हमार काम बाटे है लड़की देखे के, तोहार देखवारी कराए देबे, फिर अपन तय तमान कराया, ठीक बा? ना, हमार शादी होए के चाही, जल्दी होए के चाही। अरे तो यार, आज लड़की देखबा, बिहान थोड़ी न बियाह हो जाए तोहार। अगर अबकी नवंबर पार भई, त हमहू पार हो जाबई। कहाँ पार होबा? जान दे देब आपन। अरे यार, ऐसन जिन करा यार, बियाह कराउब हम, काहे मरत बाटा है, हमार घाटे लगावत है। बुढ़ाई जाब राजू, तब शादी होए हमार? तोहार बियाह हम कराए देब बस। कब होए? बस अबकी जान ले, ई साल मतलब नवंबर ना डाके के चाही। अक्टूबर में हो जाए बस। हाँ, हाँ। हाँ, तोहार हम शादी कराए देबे, निश्चिंत रहा एकदम। और जानता है पैसा लागे? कितना लागे? 20,000। 20,000? भाई, शादी उदी कराओ, महंग होइक बाटे, खुल्ला रेट एकदम चलत बाटे, सब 50-50 हजार लेत हैं, हमार तो मान लो 20 ही लेत बाटे, कम बाटे है, गाँव देश मनाई है। 2000 ला यार। तो मुरई बेचत बाटे है, 2000 ले लिया। तब? बियाह है, सातों जनम के बंधन बंधबा, बतावत है, हमहू 2000 में कराए दे शादी, जौन उल्टा सीधा शादी कराए दे, बाद में मेहरारू कूचे हुई धई के बेडे के नीचे तो है। अच्छा बाबू, से हम हाथ पैर पड़ 500 देवाई देब। पागल हा का यार? देखा, 20,000 में ज्यादा करब, 1000 कम कराए देबे, 19,000 लागे, ठीक बा? जान है, तोहने बहुत जने आवत रहत हैं हमरे हियाँ। ठीक बा, अच्छा, आपन हम भैंस बेच देब। हाँ, बेच दिहे, शादी कराए देबे, सही शादी कराओ तो मारपीट ना खाबा, ठीक है? हाँ। हाँ, ठीक। मेहरारू मारे ना? नाही यार। गारंटी? एकदम गारंटी बा। हाँ, ठीक बा, मेहरारू मारे के नहीं चाही। अरे यार, हम उल्टा सीधा शादी नाहीं कराए, संस्कारी लड़की शादी कराब तोहार, ठीक बा? हाँ, ठीक बा। ठीक बा, जा, जा, हम रिश्ता भेजब। आइ जइहें, मुरई गाजा समझे हैं। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। अउ चाचा, का हाल बा? ठीक बा। उहे एक शादी चाहत रहा लड़की के खातिर। होइ जाए शादी। शादी भाई, हम शादी खातिर बैठे बाटी है। अरे लेकिन इहो सुन, लड़की हमार है पागल। पागल है? हाँ। अरे यार, पागल होय, कानी होय, कोतर होय, लूल लंगड़ चाहे जौन है, सब शादी हम कराए देबै। तो यार, शादी राम घर जोड़े होइ गया। एकदम यार, का जानी कितना शादी कराए देहे, आन्हर लड़की, आन्हर लड़के के शादी कराए देहे हम। तो हमरे के हेरा रिश्ता ना बढ़िया कौनो। कुछ एकदम पागल है, फुल पागल है एकदम। हाँ, एकदम जान पागल है ओका समझा। ठीक बा, रिश्ता एकदम सही लड़के से कराउब हम। लड़के एकदम सही रहे, अगर लड़के पागल रहे ना, दोनों पगलाई करिहें, सही ना सेट हो पाए। हाँ, सही। लड़के सही रहे और लड़की तोहार पागल। हाँ, तब ओकर पार हो जाए जिंदगी। तो भाई, जब लड़के सही रहे तब पार होए। तो कौनो अच्छा हेर के बतावा। एकदम होइ जाए, पैसा लागे। केस पैसे? भाई, बियाह करावत है, पागल लड़की है तोहार, तो भाई पैसा ना लागे? अरे यार, पागल लड़की है, करा देबा शादी, तुम्हें पुण्य मिले। पुण्य ना देखा, पुण्य में भाई धंधा बिजनेस से कौनो समझौता ना बाटे है। 20,000 रुपया है खुला रेट हमार। मतलब खुला रेट 20,000? भाई, बियाह होत बाटे है ना, तो उससे पड़ी रही पगले के लिए के शादी करे, बतावा? यार, बेटवा उटवा कायम लेवा करा 20,000, बिटिया कायम कम लेवा करा। चला ठीक बाटे, ये तोहरे नाते जौन है कम कर देते 1000, 19,000 दे दी है। 19 ना है, 15-15 हजार ले। चला कम देत बाटा, ठीक है, ये जाए दे, बिटिया के बात है, ये 15 ही दे दी है। हाँ, तब हेर के बताया हमें फिर। अरे बस आजे हम निकलत है, अब तोहार काम पहिले होए। हाँ, हमार काम पहिले कराओ, हम बहुत दौड़ के परेशान होइ गए, मिलत ना है एको लड़के। ठीक बाटे, एकदम पागल गेगल चाहे जैसे रहा यार। हाँ, तो पागल हमार बिटिया बा, शादी करवाए के बा। ठीक है, ठीक बाटे, लेकिन पैसा एडवांस भेज दी है। हम भेज देब। अब हम जाते लड़के देखब, फिर तोहार देखुआरी कराए देबे, ठीक बा? हाँ, ठीक। हाँ, चला, जा, हमहू निकलत ही, जाई देख ले, हाँ? ठीक। मलकिन बाटू हो, हे मलकिन, सोई यहाँ का? का हुआ है भैया? अरे तू वहाँ? हाँ, हम ही नहीं है। अच्छा रुको, हम कुर्सी लेके आवत ही। रहा दे, इतना सेवा करे, कुर्सी उर्सी, खड़ा ही रह भाई। बैठे, पानी वानी लेके आई, पी ले। नहीं, नहीं, पानी जिन पियाओ, पानी घरे से पी के आवत बाटी है। बस। काहे के? देखा, घरे से पी के आवत बाटी है, अब वही आए रहे ना, तोरे देवरे के सदी सेट भकत हूँ। अरे कहाँ हमरे छोटको सदी सेट होत बा, लड़की को मिलता ही नहीं गत ले आए। गदिलाए मिलत नहीं, तब हमसे कहे रहू, फिर फोन ही नहीं लगाऊ। तोसे तो कईयो बार कह चुके कि जा लड़की हेर लावा, कतौ से बताया अच्छी खासी पढ़ी लिखी लड़की, अरे बतौबन की है। बस अब जानता हूँ, चिंता जिन करा, लड़की देख ले बाटी है, एक नंबर की लड़की बा, पढ़ी लिखी, संस्कारी, सुंदर, वैसन पूरे इंडिया में लड़की न होई है। कानी कोतर त ना ने, गोर और बात ने। अरे एकदम गोर लड़की बा, कानी कोतर ना है, ना है, पागल गेगल ना हो, एकदम शुद्ध लड़की बाटे है। और बहुत बढ़िया रिश्ता बाटे, तोहरे देवरे के जानता हूँ शादी हो जाए ना, एकदम सुखी परिवार रहे, ये जान ला। अरे का बताई, घरे अब अकेले करता ही, केहू करवार ना नाहीं है, लड़के बच्चा देखत नाहीं है, हम बहुत परेशान ही। परेशान जिन रहा, तहार परेशानी दूर होई वाला बाटे। ठीक, कहाँ बाटेन हो? वही घर में बाटेन है। बुलवावा उनका। हे भौजी, के है? अरे अगुआ एहने बहुत तेज, लड़की उड़की देखत हैं, बियाह शादी करावत हैं। केकर बियाहवा होए? अरे अपने छोटकऊ, तोहरे भैया के। भैया के होए? हाँ, तोहरे भाई बियाह होए, जाऊ नाचू बराते में डीजे उजे पे। तोसी होए? पागल हो, हमसी होए? अरे पगलू, लड़के लड़के से कतौ बियाह होत है? लड़की देखी उनका खातिर, ओसी होए बियाह, ठीक बा? ये जाई लड़की देखे हैं तो अपने जौन तोहरे छोटका भैया हैं ना, उनसे बियाह होए। बुला लाओ उनका, कहाँ बाटेन है भाई, बताई दे। हियाँ आओ तो ना। रुका, हम बुला के लावत ही लगे से। हाँ, जा लिए के आवा, जा। हाँ, जा। और घरे क हाल चाल? एकदम ठीक बाटे ही, रिश्ता बड़े मुश्किल से मिला भी, जान ला। बहुत मुश्किल से। 52 जने लगा रहन वही लड़की खातिर, शादी करे खातिर। अच्छा। हम लेकिन कहे नाही, गोर लड़के बाटे ही, हिस कराओ हम। चला ठीक है, आ गए ना। का बा भौजी? अरे गोड़ ओड़ धइ लेबा कि नाहीं? जिए निके रहा। अब तोहार रिश्ता होई वाला बा। रिश्ता होई वाला बा? हाँ। हमें मालूम है ना, हमार रिश्ता हो जाए। अरे तो घूमबा ऐसे तो जौन रिश्ता हो जाए, लड़की देखे बाटी है, अब जानता हो तो ओकर से जल्दी बताओ, उनसे बात कर लेबे, फोन लगाओ, कहिए देखुआरी करे के बाटे है। अरे रच जल्दी किहे ना, कहाँ कैसे के झाम होत बहुत। ना, झाम ना होए देबे। नहीं जानता भैया, तू हमार कितना जल्दी हो पावे उतना जल्दी शादी कराए जानता है। तू निश्चिंत रहे एकदम। अरे राजू जानता, पता नहीं कुल आवत है, लौट चला जात है, हमार शादी नहीं तय होता एको दाईं। ये मोटाता ही नहीं है, ना खाता है, या बॉडी वॉडी बनावता ही नहीं है, तो कहाँ से लड़की पसंद करी? उ तो कैसे कैसे बेचारों से कहे तो जना सुने हैं। अरे हमार शादी हो जाए, बॉडी वॉडी कुल बनाई लेबा अपन जाएगा अमेरिका में। हाँ, हाँ, सब हो जाए, निश्चिंत रहा एकदम, ठीक बात को आज, लेकिन पैसा लागे। हे भैया, हम तो बराते चलब। देख तो कम लिया कि जाम ना बराते, ठीक है? काहे के? तो छोड़ के कहाँ ते बराते जाबी हो? ए, हे, हे, पहले रुका रहा, बियाह सेट ना भे, बारात पहले लेके चला जाए। अरे, तू तो कहा था सेट होता है। हाँ, होए, अबे देख देखुआरी होए, तब होए, कहाँ झोंकुए हो जाए। हाँ, चलो ठीक है, बतावा। तो पैसवा लागे भाई। कितना लागे भैया, के से ज्यादा पैसा लागत है? ज्यादा ना है, 30,000 लागे भाई। लड़के के शादी है, ये लड़की उड़की वालन के थोड़ा कम लागत है, लड़के के 30,000। ई कहाँ से लागू होई भैया पैसे? अरे भौजी, हमार शादी हो जैतू तो। नहीं, नहीं, रहाई दे, पैसे ना देबू ना, ठीक बाटे, रहाई दे। अच्छा, नहीं, नहीं, बैठा। अरे रहाई भाई। नहीं जाने तो 30,000 रुपये हम देब जनता, हमरे भट्ठा, पैसे भट्ठा भी यार, तू टेंशन काहे लेता है? हाँ, ये खुदे ईंटे पाथे जात है ना, तो वहीं से दे दे। ठीक बाटे, नहीं भाई, अगर ना होई करे के बतावा, 52 लड़के लगा बाटे नो लड़की के पीछे, ये तो जान ला। राजू यार, पता बाटे हमार शादी नहीं होता है इतना जल्दी यार, कराए दे यार, कैसे तो हम खलियाई जाए एकदम। ठीक बाटे, होई जाए तो सब तैयार रहे, तो ओकर से हम फोन लगाब, जही देखे के रहे, हाँ? अरे सुने, एक दाईं ने, एक दिने का कह जाते, जहर खाए जात रहन, काहे हम रड़गुन अरे यार, से अच्छा जहर खाए के मरिन जाए। फोन लगाओ हमरे लगे, जहर खाता है। नाही जानता, हम जहरो खा लेने के साला नकली निकल जहर बनाए, तो मर गयो तब। हाँ, तब नकली जहर होते ही बाटे, हमारी है ना आदमी, आधा आधा घुट घुट मारत हैं। ठीक बाटे, हम जात बाटे है, तो ओकर से फोन लगाओ और एडवांस पैसा ले आ 10,000, हाँ? हाँ, ठीक है। अरे जल्दी की है। एकदम जल्दी की बाटे ही, तो ओकर से जल्दी फोन लगाओ हम, हाँ? ठीक है। हाँ। चला। जा। हाँ, जा। चला, घरे। ए बेटवा, बेटवा, का निकाल घर में करत रहत हन? का बाबू? का करता है घर में? मछरी धोवत रहे। मछरी धोवत है, मछरी न खाया? का करी बाबू, सोचत रहे धोई देई, लेकिन हम भाग जात रहीन, पकड़ पकड़ फिर धोवत रहे, फिर भाग जात रहीन, का करी अब? का करी का, तू मछरी हो जाता, कौन नाली साली में घुसा रहता? बाबू सोचित तब मछरी नहीं ने, नदियो उदियो, समुद्रो उद्रो में से हिल जाए, अब मतलब तैरत तैरत पता नहीं कहाँ चला जाए। हाँ, हाँ, सही कहा तू, किरौना भा एकदम। का बाबू बतावा? कुछ नाहीं भवा, बस ऐसे हम कहे बोलाए दे रच के। जयराम जी की। या देखा, तोहई बोलाए, जयराम, तोहई बोलाए, काम लग गए। के आहे बाबू ई? के आहे नाहीं, हाँ। ये शादी बियाह करावत हन, तोहरे बहनिया खातिर इनका कहे रहे, रिश्ता लेके आए हुए। राहत खटिए बैठे बेटवा, कुर्सी लाओ, कुर्सी लाओ, कुर्सी लाओ जल्दी। अरे का बा, खटिए उटिए तो भाई, हाय है, भाई। नाही, नाही, अरे अब इतना निक काम करता है, कुर्सी बैठे है, लाओ जल्दी से। चला, जब आपकी इच्छा ही बाटे, मंगाइल भाई कुर्सी, ना तो हम खटिए बैठी रहिए, जान ला। नाही, नाही, लाओ कुर्सी ले आओ जल्दी। ला बैठिए, कुर्सी आई। पागल है का इनका दा? अरे बाबू, सोची हम बैठे। हाँ, तो मछरी धोवत धोवत तोहार दिमाग को गड़बड़ाई है पूरा। बैठे, बैठे। जानता है? हाँ। अब लड़कियाँ देख रहे बाटी है। देख लीने है? अरे एकदम टापो टाप लड़कियाँ बाटे, पढ़ा लिखा बाटे है, और गोर बाटे है। हाँ। हाँ। तब तो बहुत अच्छा काम कीने है। बहुत बढ़िया रिश्ता बाटे, उनका सब बहकाए दे। हम कहे लड़की संस्कारी पढ़ी लिखी बा, हाँ। एकदम सही बाटे है, मान गए हैं। हम कहे तोहका बताई दे, ओकरे बाद जवन आई है फिर देखवारी कराई दे। एकदम लड़किया बोलाइ दे, देखिन लो तोहइन। हाँ, हाँ, बोला भाई, देख ले अब हमहू। हे भैया, बोलाओ तो अपने बाबूजी बुला लिए। अपने बहनी बोलाओ तो। जाना भैया। हाँ। अब गए लिया आओ, यहाँ देख ला। अब जैसे बा, वहीं से अब अपन आगे किहा जाए। अरे एकदम सब बाबू आ गए। ई के है बाबू, मौसा आई हैं? हाँ, मौसा आई हैं, ये हैं अगुआ, इनकर गोड़ धर पहिले। का रे पगली, का करत बा? मौसा गिर गए। ए, मौसा गिर गए। इहे पगलाई करू तू, ऐसे तोहार बियाह तबे ना होत। जा, पहले पानी लेके आओ। अरे जा, बिगड़ा जिन, जा, पागल है। लेके आओ पानी। बाबू सही में पागल है एकदम, जैसे तूफान लाइ देखता, आँखी उखी में गर्दा पड़ गई। ई का रे, हे पगली? पानी पिए खातिर कहे लाग, ऊपरा डाल दे, देखा। जा, बिगड़ा जिन, जानता है, जाए दे। जाए दे। बहुत ढील पर बाटे, ढिलवा हेरवा दे। के करे? हमरे। अब आई ढिलवा हेरवा देब। झूठ है कि इनके ढील पर अब। बहुत पर के बाटे, बहुत हेरवाई दे। ढील वाला है, कबाड़ी वाला है। अरे बिटिया चुप रहा, एकदम कुछ ना, यही हम सही यही है, तोहार बियाह करावत ही है, तोहार बियाह होए अब। हाँ, तोर बियाह होए पगली। बियाह केकर होए? तोहार बाबू? तोर होए, ये लड़किया देख का एक दरी से। घर? घर केकर जरा? एकदम पागल है, जान लब, ये समझ ले कैसे कर बियाह ठीक बा, होए। हो जाए बियाह। बाबू कहा थे बियाह ना होए तोहार। हाँ, तोर बियाह ना होए, चल ठीक बा। जाना ऐसे ही बियाह, अब देख ले। अरे कुछ, अरे भगवान हो, मुड़वा में तबला है ये। अरे, अरे अब रहाई दे। सही में पागल है। एका भगा, जा, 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 घरे में जा। भाग, भाग। घरे में जा, घरे में जा, भाग, घरे में। ऐसे ही बे आप देखे। अरे, कौनो दिक्कत ना, जानता है, इनसी पागल पागल लड़की शादी हम कराए दे बाटी। हाँ। तब का, ये तो कुछ नहीं, तो थोड़े यही नहीं। थोड़े यही? अरे, एक पगलेट रही है ना, हाँ। ऐसे चक्कू जी निकाल के ऐसे घोप दे, जान लो पेटवा में। दइए। अरे, कहा तई तब ओकर शादी होई गई? होई गया। तब तो सब मर गई हुई। मर नहीं गए। यार, हथकड़ी लगवाए दे यही है। आ, देखा। बाबू, अगर कौनो गड़बड़ होए तब? कुछ न गड़बड़ होए, देख का है, कुल ठीक ठाक बा। ठीक ठाक बा कुल? हाँ, ठीक बाटे, जानता है, अब हम जात ही है, हाँ। हम फोन लगाओ तो कसे के, तब आज देखवारी कराई दिए, हाँ? हाँ, जहाँ देखे के होए बताए, वहीं लेके देखवाई दे। लड़के वाले के बोलवा देबे, आपो सब आई जाए। हाँ, ठीक बा। ठीक चलता ही है। जा, अरे, जा। कौनो दिक्कत ना, लड़की सही बाटे तो हर की। लाग तो कितना है तोरे? अब लाग बाटे, देखब जाए, हरदी माठा खाब भाई, और का। अरे, अब बियाह के पैसे वैसे लेता है, उतना 10-20 खर्चो कर दो, कौनो दिक्कत ना है नहीं। पैसो देबो कुछ एडवांस हो जाए, बाद में देबा। हम देब, अब देखवरिये होइत पहिले, पास तो होइ जाए। चलो, वहीं देखवारी के समय दी है। हाँ, वहीं दे दिए। ठीक, चलता ही है। हाँ, जा। चल। टेढ़े टेढ़े जातन बाबू। अरे, वो पाए हन मजे के जानता है, वो पागल ये खींच लेस गिर गया, ईंटे उंटे ही रहा। हाँ। अब वो पैसे के लालची में पड़ा है, पैसे पे ही बियाह करे ही। बाबू, कुछ गड़बड़ हो जाए तब? आज बाद में देखा जाए, कौन तरह हो देता पहले। अच्छा बाबू, चला। हाँ, चला उठ। हाँ, हेलो। हाँ, आइ जाही, लड़के वाले के ही बुलाए बाटी अपने घरे जाना। अब अंतई कहाँ देखवाई, हमरे घरे केहू बा ना, अकेले हम बाटी है। अब यहीं आइ जाए, केहू देखी तक ही ना, लड़की लिया के चलावा, अब हरी लड़के वाले आवत हैं। ठीक बा, हम आवा, हम घरे बाटी है। हाँ, जल्दी आवा, यहीं बाटी घरे। ठीक है, रखा। बस भाई, शादी सेट कराई दे, 20,000 बाहरी से, 30,000 लड़किया कोरी से, 50,000 रुपये मिल जाए। चल के काखे मोटरसाइकिल ले लेवे, ससुर कहीं सवारी से जात जात ना पैसा ज्यादा खर्चा होत है। मोटरसाइकिल से तो आराम रहे हम्मे। बस ऐसे शादी करावत रहबे, हमरो जिंदगी हम पार हो जाए। शहर वहर जाए के नाई बाटे है, कमाई बहुत बढ़िया होता है शादी बियाह में। अब अब। बाबू, नाना खिया आ गया? नाना खिया ना आई गया। मामा गोड़ धर गए? नहीं, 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 बिटिया गोड़ जिन धरा, गोड़ जिन धरा, हम आशीर्वाद दे देते तो हैं, ठीक बा? एका मुड़े जैसे तबला लागत बाटे, टक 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 डम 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 डम। ए पगली, हट। ये बार बार बदमाशी करता हूँ। जानता है का अंदर भेजा, ना बेइज्जती कराई देंगे। जा घरे में जा। जा अंदर जा। घर इधर बाटे। ए, अरे, ए। या देखात बा, सामने जा। या, वो वही घर है। चली जाए, ए, अंदर तो चली जाए, रूम बाटे ही, जा। जानता हूँ ना, उसे बोलवा ही आवत है। यहीं, यहीं ने? हाँ, अरे, यहीं बोलवाए बाटे ही आव। बाबू, हमरे भूख लाग बहुत तेज से। अबे खाना बने जा पहले बारी। बनाई धरे बाटी रसोई में, जा खाए ले, जा। जा, खा। जा। भुखान रहत ही रही रे। ओनहु से आवत बाटे ने, जान ला रिश्ता तहार एकदम पक्का होइ जाए। अरे, जब ऐसे पगलाई करे ना माने तब का होए? अरे, काहे ना मानी है यार, हम काहे बाटी है? हाँ, तब ठीक बा। लागत आइ गए। बैठ। ये आइ जात गए। नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते। बैठे जा, बैठे। पालागी चाचा। खुश रहा, खुश रहा। लड़की के बाप है ने? हाँ? लड़की के बाप। अरे, हम अच्छा। गोड़ धइले। गोड़ धइले? गोड़ धर बिट्टी। गोड़ धइली? हाँ। धइली। खुश रहा, खुश रहा। और बताओ, लड़की के लिए क्या गया है कि नहीं आई? हाँ, लिया है, घर में बा। अच्छा। बैठ जा तू, नहाई है। बैठ जा। अरे, रच के देखाई दे, आप बैठी उठी। काव देखाई दे? अरे, लड़की के देखाबो ना। अरे, देख जी, कहाँ जल्दियान हो तू? तू ना जल्दियान हा, हम तो जल्दियान ही है। तो तोहका पगला, हम मेहरारू हमार है, हम टाइम से देखब अपन जब समय होए। हाँ, और का? घड़ी लगाई ले। बोलावा जाता है, अतको जिन जात जा। ठीक बा? हाँ। अब इनहू आई बाटे ना, हाल चाल ले लेबे इनसे। हाँ, ठीक है, हाल चाल ले ले, लेकिन पानी पिया देता, बढ़िया रहता है। पानी पियावत है ये, पहले तय तमान होए, पहले देखा जब शादी पक्का हो जात है ना, तब मुँह मीठा करावा जात है। पहले मुँह मीठा कराए देबे, अब वहाँ सेट ही न होए, गड़बड़ी हो जाए। सही कहता है। हे भैया, रहा हाल चाल लेके हम ले लेते हैं। और हाल चाल ठीक बा? हाँ, ठीक बा। बस है ये हाल चाल? हाल चाल होई, देखे? हाँ। चला, ठीक है, ये बहुत चालाक लड़की भी। अब जल्दी करा भैया। बोलवाई दे? हाँ, बोलाओ, बोलाओ, देख लें वो सब। बिटिया आवा, ज्यादा खाए लागिन का? हाँ, आवा, निकल के आवा। खाते ही हैं। का है मामी, आ गइन का? अरे मामी, कैसे बाटू? अरे माई हो। अरे रानी, काहे में मारत हऊ तू? ये कैसे लड़की है भैया, ये तो डब्बा लाए हमें मारस मुड़वा में इतना तेज। ऐसे ना। आए, आए। हे, कुछ ना आई, कुछ ना आई, जानता हूँ, और तू के हाँ? घामे से आई यहीं जानता हूँ, इनका ना मुड़वा चकरियाए देहे बाटे है। ऐसे तो चकरियाए बाटे भैया, तो की चिंता ही नहीं आई, आई। के का अपने भी अरे हे, इनका समझौता ए, लड़के, हट। दरअसल लाइटिया ना रही ना, गर्मी में बैठी रहे, ओकर दिमाग को चकराई होए। ज्यादा काम करावत का लड़की से? काम खूब करत है, घरे काम एकदम जान ला बहुत। ओकरे लागत ढील परब का? ढील ना परब, गर्मी से चुनचुनात होए मुड़वा। घर में बैठी रही ना, गरमत रहा। आय माई हो। अरे बेटी, अरे मोर माँ, के चाचा? पहले हमारे बिटिया के चोटिया खींचता हुआ। चाचा, हमें देख खुशी है का है? एकदम खुश हैं तोहें देख, तबे ऐसन करता ही। तबे कहाँ देखे? देखा, देखा, सुना है, इन्हीं लड़कियां हैं, इन्हीं से बियाह होए अब। डीजे उजे बाजे, तोहरे बियाहे में ढोल वोल बाजे, हाँ। बिजली उजली लागे, कुल लाइट वाइट। टेंट टेंट लागे। टंटा मरुगो बाजा था का? हाँ, कुल आए, पूरा एकदम हाथी उथी आए, घोड़ा वोड़ा आए। ठीक बा? तोहार बियाह होए अब। सब जुटी ही, बहुत मनई। घोड़ा बना, घोड़ा बना। अरे हो घोड़ा बना। देखा, ये समझौता ए, ना घोड़ा बनही। हम देख लिया, अगुआ के ना चिन्ह तही है। एकर लाज शरम ना आई नहीं। हे भाई। सौर सिखाए अपनी बिटिया के। का कहा तो बिट्टी? हे भैया, हमें लागत है लड़की पागल है। नाही, पागल ना होय, हैं? पागल कहाँ है? बिट्टी पागल ना, खुशी भाई हन जान दो हमें देख के। बियाह के नाम सुन खुश बा, देख नाचत बा। आई देख लिया। धाय डब्बो दग जाए, अरे। अरे। रख दे, रख दे, डब्बा रखा। सही में हम जात ही, लड़की पसंद ना आई हमका। अरे, काहे ऐसन करत बाटू है? नहीं, अगुआ, तू गलत हमका बताना, समझ में? धोखा देता है तू। धोखा ना देता ही, देखा वो कहा थे घमोस आए बाटे, बिटिया शांत रहा। ए बनरू, चल बा, बैठा यहाँ। भाई, ये पागल क्या है, क्या है? पागल ना हो यार, कान कहाँ चाचा इससे पहले ना रहिन ना? नहीं, नहीं। देखा, पहले सही रहिन, आजे कान कैसे, लागत निसारे में से लिया के चलाए रहा, का वही निसार भर रहा कहता हूँ। हाँ, इधर निकारा केरन लागत भूत ऊत पकड़ लेस का। ए भौजी, हमार चप्पलवा लाई लिहिन। हे का भाई, चप्पलवा दे दे, हमरे दे दे। अरे मोर माई, आई देख ले, हमार कंगन ले लिहिन, देख ले। एहे छोटको, चला बताई देता है। नहीं भौजी, जानता हो, ये हमार पगले गगले से लड़की शादी करावत है, तो का समझ नहीं होत रहा है? पागल ना हो यार, ओका पकड़े बादे, भूत पकड़े बा, हम सही करवाए देबे ध्यान। इतना देवर हमार खराब ना है कि खराब ना है, जौन पगले गगले से चली बियाह करी हो। अरे कुछ ना, कौनो दिक्कत ना है भैया। हमारा तोहका मारे मन कहाँ भी जानत रहा है। अब हम जन्मो नहीं करता, बता दे, खेल जाए। टाइम खराब की नहीं। चला खेल जाए। कैसे हमारे नंदिया खींचता हो खेला, चला खेला। नहीं खेलब ना, वही अपने बाप के लिए एक जा खेला कबड्डी। हे, हे। अरे, अरे, अरे। मार। रुका। मारा था। सही में। हम मारे लगा, हम मारा। अरे, मारा। ए, इनका मारा। तो मारे। तो मारे। जा भैया, जा, जा, यहाँ से भागा। चला जा। भौजी, चला। चला, तोहार जिंदगी खराब हो जाए। बेटी, बैठे तुम, बैठे। कहाँ बैठी? ए, बैठे? ये बैठी है। ए, बैठे? देखा भाई, अब काव किहल जाए, एक ठे बोलाए रहा कौन तरह, एकदम पगलाई के एक छोड़, इतनी पगलाई की है सर, वो सब भागिन ले। धाई, धाई दे। अरे। धाई दे, हियाँ ला। देखा पगली के, ही ही कह दे, बस एकर काम होइ गए। जानता है। बाजत बाटे बाबू, बाजत बाटे। रुकी रहा रे भगवान, अब्बा पीट लिहू। अब्बा हम ही वाला जाबे, पीट लिहू जितना पीटे के चाहे। पीट लू, रुकी रहा। रुकी रहा, बतियाई दे। हाँ, तो सुना। हाँ। जानता है, तोहार बियाह कराउब हमहिन। अब चाहे जैसे कराउब, अगर एहिना होए अपने इंडिया में ना, हाँ। इनका हम जापान उपान में, फिलीपीन उसमें कराई देबे हम, पेरिस ओरिस में। चाहे जहाँ कराओ। हाँ, का हो, नमस्ते। और का हाल बा? ठीक बा, बैठे। कहे रहा बियाहवा के, बताया ना, कुछ फोनवा वोनवा ना लगाया हमरे लगा। अरे तो यार, अबे काले यार चापे मचाए बाटा है, एक दिन में हो जाता है बियाहवा। तो इनका कहे रहा फोनवा लगाए देब। ई के? अच्छा चला ठीक, बहुत समय से आ गया है, जानता है? ए, बैठे, बैठे, पहले बैठे। अरे पहले बैठ जा, बैठ दे, यहाँ। सुना। हाँ, बतावा। बहुत समय पाए बाटा है। ये जानता है, इनका बिटिया ही। हाँ। और इन्हें इसका बिया देखा नहीं कहीं कि नहीं? तो कैसे डिब्बा ऊपर लेके रहते हैं? अरे, वैसे ही। खेला जाए ना। भांग पिया ही ना आज। ये मुड़ोड़ ओप के साथ पीटे लागी। ठीक बाटे, करबा कि नहीं शादी, तोसी मतलब बाटे, तो वो जायजा लेबा। नहीं, शादी करब हम। हाँ, तो इन्हें से कह, हे बिटिया, इनसे तू बियाह करबू, तहार दुल्हा है इन्हें। तार बिटिया नहीं, बिटिया ना, डीजे है, डीजे, डीजे, ऐसे, ऐसे बाजत। देख ले, इनसे करबू बियाहवा? बियाह, इनसे हमार बियाह होए? हाँ। चला, हमार बियाह होए इनसे। खड़ा हो, पहले नापी। आए, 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 ती क्या हुआ है? अरे, इन्हें से कह तो बियाह। इनका कपड़ा। आए, आए, तराजू साइड तो फाट डालत ही नहीं तो। अरे, ठीक बात है, बस करा, बस। इनसे बियाह होए। ए, बस कर पगली। बस। तो एकदम। बैठे, बैठे, बैठ जे भैया। घरा तक जात एकदम ही फाट डाई, हम ही फाट डाई, तो साइड होए पे फारे। अच्छा, तू एका बतावा, तू बियाह करे चाहता है कि रड़ुआ मारबा जिंदगी भे? नाहीं, रड़ुआ तो ना मारब, लेकिन यार, बहुत खतरनाक लागत है। खतरनाक नाहीं है, सही हो जाए धीरे धीरे, जब बियाह हो जाए ना। तो मदारी होए। देखा था कैसे कैसन बनाए हैं। तो बियाह हो जाए ना, तो सही हो जाए यार। जैसे कपड़वा फारे, वैसे कौनो दिन हमका ना फाड़ दें। फाड़ी है ना यार, तो हाँ, अब अच्छा बियाह करबा कि ना करबा, एक बतावा। बियाहवा करब। देखा, अगर इनसे बियाह करबा, पैसा ना लागे। हाँ, एकदम फ्री में होई है, सही बात। पैसा हमहू न लेबै, और बिहान जाके मंदिर में कर लिया। हाँ। हाँ, यही लगता है, हम तो कहते लिया जाए इनका। ए! यार देख यार। इनसे बियाह करबू, जा लिया एक साथ, वहीं कर लो। इनका कुछ स्थिति ठीक ना लागत है। सब सही हो जाए, दवाई करा दिया, कानून करबा हमसे। ना, हाँ? कानून न करब, ठीक बात है। फ्री में शादी करावत बाटे है, ऊपर से स्थिति ना सही लागत। कहाँ आवत? पुलिस, पुलिस, पुलिस कहाँ आवत है? कहाँ पुलिस आवत है? पुलिस। लड़की से तोहका मतलब बाटे ने? हे, चाचा, पुलिस आवत, पुलिस। इनका जा लिया के। ले रहे, देखा था, शर्ट वर्ट कुल फाड़ डाल। ए, चल। इनका जा लिया के। जा, जा लिया, जा, जा, वही मंदिर फंदिर में सेंधुर उंधुर अपन पहन। हाँ। ये नहीं सोबे करे। हो देखा, हो देखा। हाँ, हाँ, जा, जा, जा लिया के, जा। ले चल, ले चल, जय। कहाँ रे पगली हे? यहाँ ले चल, यहाँ, यहाँ, यहाँ। यहाँ, यहाँ, वहाँ कहाँ गड़ा हम लग जाता है। ले चल। हाँ, ले चल, यहाँ रे।